ए गोलुआ मम्मी। का चिल्लात हया? अरे नौकरी लग गई, नौकरी लग गई, नौकरी। का कहा गोलू पापा, नौकरी लग गए? अरे भगवान के लाख लाख शुक्रिया। बतावा, आज हमार गरीबी दूर होइगी, हमरे आदमी के नौकरी मिल गई। भगवान, हम तुहें 1.25 किलो लड्डू चढ़ाई। अच्छा। एक काम कर, तनी एक गिलास पानी लियाओ और हमार बैग लियाओ, हम जाते ड्यूटी। लिया, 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 लिया। ठीक बा, हम लियावत ही। हाँ, हाँ, हम बाहरे हई। आई गे गोलू पापा। कवन नौकरिया लाग बा तोहार? अरे पगली, हम जीसीओ ऑफिसर बन गया हई। जी, लगत बहुत बड़ा पद बा। अरे गोलू पापा, हम बहुत खुश हई ना। हाँ, दे, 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 बैग दे। ला। हाँ, हले है, ई लेटर रख दे। ठीक बा? ठीक बा। चलो, बाय। बाय। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर कोई ना कोई गड़बड़ है। ए गोलुआ मम्मी। का गोलू पापा? बड़े जल्दी आइ गया। अरे, ज्यादा देर के काम ही ना है ने, 4 घंटा के। क्या बात है सर। हला। कहो गोलू पापा। कहो। केतना पगरिया बा तोहार? अरे पगली, पीएफ उएफ काट के 12,000 हाथ पे। इतनी खुशी। अगर बुरा न मान तो गोलुआ मम्मी, एक बात कही? कहा, कहा। जौन दूसर आदमी यही नौकरिया पे तहीं चल देते काहे ने? अरे गोलू पापा, इतना खुश हई हम, कहे वाली बात ना। बतावा, 12,000 तोहू कमाबा, हमहू कमाब, केतना पैसा होइ जाई ने? हाँ गोलुआ मम्मी, और जानते हम कह दे कि हमरे मलकिन करही। अरे हम करब गोलू पापा, मने ना करब। चल, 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 एक काम कर, काल तैयार होते हैं। अरे हम एकदम तैयार होइ जाब। हाँ, हाँ, चल। रुको जरा, सबर करो। गोलुआ मम्मी, आओ जल्दी। आवत हई। 1 घंटा सजत बजत हिन। अरे गोलू पापा, ये चश्मा हेरत रहे, जीसीओ के मेहरारू लगे के चाही कि ना? हाँ, हाँ, बैठ। ताकि तोहरे ऑफिस में हाली तुरंते सब सलाम करे लगे। अरे बाप रे बाप। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे गोलू पापा, कहाँ खेते खेते दौड़ावत है? तोहार ऑफिसिया कहाँ बा? अरे आउ तू पहिले, लेट होता है तो बताओ वही ऑफिसिया कहाँ बा। हैं? ये क्या हो गया? का रे, तोन्हन समय अबहीं भा है? पगार तो 12,000 चाहे तोहे सबके तुरंतै। के है गोलू पापा ई? करा जल्दी से जल्दी काम। अरे, यह मालिक है ना अपने काम का। मालिक नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते। कंपनी में, कंपनिया तोहर कहाँ बा? अरे, यह कंपनिया हउवे। ये क्या हो गया? ई खेतवा में कवन काम करबा गोलू पापा? ये फंस गया सीएम। अरे पगली, ले पकड़ तई पहले, ले पकड़। नहीं, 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 यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर कोई ना कोई हे गोलू पापा, तू कवन कमवा करत है? अरे, यह पहले शुरू कर, घास काट, चल। दहिजरू के नाती, तू तो हमसे कहत रहला जीसीओ ऑफिसर है, ई कवन ऑफिस है, कौन तोहर काम है? बात तो सही है। अरे पगली, यह जीसीओ ऑफिसर, घास कटिंग ऑफिसर। चल, लेट मत कर, चल, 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 बार शुरू कर। ले, धर दूँ, काट। ये हमें लिया के खेते खेते टहरावत है घंटा भर से। अरे भगवान से जौन माने रहे न, हमार 1.25 किलो लड्डुओ चली गए। आजकल बेरोजगारी में 12,000 रुपया कम बा, 2 घंटा घास काट के कमात रहे। बात तो सही है। तोहरे रहा लाहे ना बा नदी गारू, हम जाती नैहरे। नाहीं गोलुआ मम्मी, ऐसा जिन कर। ए, ए, रुक जा रे।